आज मेला होइ गया। ये बाप रे, ऐसे तो दुआर ऊँच होइ गया है, पानी बहि बहि के माटी। बड़ी गर्मी यहाँ हो। बाबू आए गए, बाबू आए गए। का हो गया? बाबू। ला, यही चुप रहा। बोला जिन, हल्ला जिन मचावा। जानता है? वह दादी बैठी है ना, वही सुन रही है भाई। चला, हाँ, माई देखा ही है। अरे बाबा! कहाँ गऊ हो? हाँ। ले सुना, जलेबी लाए ही और मठरी लाए ही। अच्छा। और माई बरे लाए ही वो लाई है चना। अच्छा। एक चुस्की खा लू, माई के दिखाऊ जिन। ठीक है? ठीक। बहरे में माई बहरे लगता है, यहाँ उनसे लुकवा के लेके आवत है हम। ठीक है। हाँ, एक जल्दी खोल ले, लड़किन दे दे, सब खाई ले, हैं? आओ लड़की, आओ, चुप्पे चुप्पे खाई ले जाए। हाँ, खाई ले जाए ना, माई के ना बाहर जिन ले जाया। अच्छा, बाहर जिन ले। हाँ, दादी देख रही है ना। ले, ले, खोल ला, खोल ला, खोल ला। लाओ दे। चलो लड़की। ला, ला, खा, सब खा जाए। सब तो खा जाए, चल बैठ के। निकाल, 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 निकाल। जल्दी खा ले। हाँ, ले ले जाए, सबके खा जाए। बताया जिन, माई के पता ना चले के चाहिए। हाँ। ले, तू खाई ले। हम ना खा, हम ना खा, तू खा, तू खा ले। हम बाजार में खाए के आए हैं, जानता हूँ। हाँ। अरे तो का भो लड़के ला, थोड़ा मठरी खा ले जा, और सुना, बहरी जिन लग जाया। भाई दादी देख लेंगे, कहीं हमका ना देहन, अपने मेहर भतार सब खात है, जानता है? हाँ, खा ले जा। हम तो ए माई, उठा। का भैया? उठा, उठा, उठा। उठा के रहे मेला, तोहरे बरे लाई ही, लाई और चना। अच्छा। लाई खाई ले, हैं? अच्छा। खाई ले। पानी लेके आवत है, हैं? अच्छा। खात रहा सब क्यों? हाँ, खाई ले जा, पानी पी ले तो बहरे निकले। माई दे दे ही लाई चना चबात यहाँ, हैं? तो सांस जिन ले जाया। माई के कानो कान पता ना चले, नाई बहुत मारत तो सबके, समझ ले। हाँ, सब खा ले जा। देखी छोलैया के माई के तबीयत खराब रही, सही भइन कि नहीं? बुढ़ापा है, मिलजुल लेई। जब से बाबा गए, ओकरे के देख रेख वाला ना आया। का भाई? का भैया? के लाई चना चबात गया है? का करी बेटवा, ये लिया के देहेन हमका। अरे यार, दिमाग में मेरा यार, तोका लाई चना लाग गया, जलेबी लेबी ना लाया से? नाही बेटवा, हमका ये लिया के देहेन, दांते से फुटते ही नाही न बेटवा। कहाँ बाऊ? वही घर में बा, मेहररुआ के लगा। अच्छा, रुका देखी तो। खा ले, खा ले। हो? हैं? का, का, का? मतलब यार, यही घर में दोनों परानी लाई, ई का कहते हैं, जलेबी मटरी छाना था। अब बुढ़ापा माता दे दी ना, लाई चना, उनके दांत से फुटते ही नहीं आई। अरे यार, केस मनई है, तोहे रच्चू शर्म लिहाज है यार। बुढ़ापा महतारी हुई, बतावा, बीमार है, ओका लाग दिन यहाँ लाई चना, अपना अपन लड़किया बच्चा लग जलेबी पेला था दोनों परानी। ओरे है यार, रच्चू शर्म लिहाज, हाँ, कि सब घोर के पी ले है यार। मतलब महतारी तोहरे लिए कुछ नहीं, बुढ़ापा महतारी लाई चना देन यहाँ, बुखार से कहरत गया। अब पूछे वाला केहू ना नहीं, मेहर भतार लड़के लग जलेबी पेला था। हाँ? का करी यार काका? अरे यार, देवान में ऐतिहासिक मेला है, उनका लाई चना चबवावत है। रच्चू यार, तोहरे शर्म लिहाज आई देही कि नहीं? काका, का करबे? जेकर मेहरारू वैसे मिल गया है, लाइक चुप्पे चुप्पे हम बोला, हमई लाइक देहा घरे में, हमई लाइक घरे में देहा। का अरे यार, तू उनका लड़के है, तोहरो फर्ज है ना अपने महतारी के प्रति। ये तो अपने लड़के खियावत गया है, हाँ? इनका अपने लड़के से प्रेम है, और तू तो उनका लड़के है, कुछ फर्ज बनत महतारी की ये नहीं तो का। ये बड़ी अच्छी बात कही। काका, हमसे गलती हो गई है। का गलती हो गई यार? तू यार एकदम बेकार आदमी है। रच के शर्म लिहाज और महतारी पूछ ले। गजब यार, तोहरे धंसा था देखा था यार। गजब धंसिया था, महतारी हुआ बताओ परी गया, जे तोहका पूरा जीवन दे, ओकरे लिए तोहरे लाई चना चबवावत हा। ऐका गुड़हिया जलेबी खियावत हा। सब नहीं देना ये काका। ए यार, तोहरा कुछ देने यार। जो भी चीज लेके आओ, तू कहिए, माइक जिन दे, हम एक लाइक they है। अब का करी हम बतावा? हम तो कौन और के नाई भाई। जा बेटवा, मान गे पक्का मेहर गुलम्मा हा तू। हाँ? महतारी पे तोहरे लिए रच्चू दया ना आए। वो महतारी है, तोका जो ना है, यही दिन देखे बिना पैदा करी है। धन हो, तोहरी न्याय कूद अगर होई है, धरती एकदम विनाश होई है। जा यार, मारे यार, एकदम बेकार कइ दी यार सब। देख रहे, तोहरे चलते सब होता है। देखा तोरे चलते सब होता है। इनके लिए तू कहाँ कहाँ गऊ? देखत गया माई, अपनो मेहर भतार जलेबी पेलत ह, तोका दइ दीन है लाई नमकीन चना, दाँते तोरे फुटते ही नहीं आए। ई बिना इनका पैदा करू है, कहाँ कहाँ चली गऊ? ए जवनवा चलते बेटवा का करबा? मेहरारू लड़किया देखे माई चाही ओकर पर का करी? तबीयत ना ठीक है बेटवा, बुखारे से कुछ कही। न दवाई के, न दर्पने के, कितना कुछ ते ना माई के बेटवा। का करबू माई, जवनवे वैसे बाटे। गजब तोहरे पूत है, इनके धस जाता है। वो तो मान लो दूसरे के घरे से आए रहे, तू तो इनका अपने कोखी जन्म दे रहू है। हैं? का करबू, अभी तोहार देख हमका बहुत तकलीफ हो, जान करेजा एकदम फाट जात बा। का करबू माई, झेला, अब का करबू? लड़किया हैं तोहार, इनका कुछ कहू ना सकतू। कुछ ना कह सकी बेटवा। चल। का करी? का करबू, कर में आके। चला, अब हम जाते हैं, टेंशन नहीं ले माई, तोहरे भी हम जाते हैं, चिंटू की चीनी वाली जलेबी ले, सादे गुड़े वाली खा, चीनी वाली जलेबी ले दे। तू टेंशन नहीं ले माई, रच्चू। बिल्कुल, बतावा सारे बुढ़ापा महतारी समय ना मेहरारू गुड़हिया जलेबी खियावत ह। माई के लाई चना दिन हमके दाँत से फुटते ही नहीं आया है।